कब से तैयार होइके बैठी है, अभी तक आए नाहीं सके हैं। जोहत जोहत ही टाइम होइ गवा। बतावा ला, हमसे कहेन तैयार होइके बैठी रहा, रच के आवत है फलाने खिया से नी, तब चली आज तोहें घुमाई बाजार। तब परेशान होइ गई है ये मनसेधू से नी। का जानी कहाँ, कौन जानी कौने रुक जा, रुक जा। तैयार है। डोलत डोलत देखत देखत रात आँखें पिराए लगी। अबे तक आए नाहीं सके हैं। थक गए डोलत डोलत, रास्ता देखत देखत तक। बतावा ला, तब मनसेधू से हम हार गई है। का जानी कौने जुग में चला गवा है। कहाँ आवत है बस निपोरिया खिया से नी, निपोरिया खिया से अबे तक आए न पाए हैं। बताओ। ठीक है, भाभी, जाऊंगा। अउतन जल्दी से चली, त आज बूढ़ा नाई रहीन। कहेन चला आज अम्माई नाई हिन, तोके घुमाए लियाई। तबे तक आए नाई पाए हैं। एक तो हमहू सोचे आज इतना कभऊ न कभऊ पाँच कहेन हैं, चली घूम आई, तो का जानी कहाँ चला गए हैं। का भाई, भुलक्कड़ मनसेधू से तो परेशान होइ गई है हम। इतना भुलक्कड़, इतना भुलक्कड़, इतना भुलक्कड़ कि भुलक्कड़ ही नहीं है। इतना निपुरिया खिया गहन, त कौने निपुरिया खिया, फलनिया ढिकनिया खिया, अबे तक आए नहीं पाए हैं। कब से इतना देर से तैयार है, मेकअप की है इतना, हमार मेकअप कुल खराब होत जाता, इतना गर्मी लागत है, बाप रे बाप रे बाप, हाय रे गर्मी। गर्मी में हमका तैयार करवाए के नहीं, आज हमका बजारे नहीं लइ गए। बेना लियाओ रे नगद के। हाँ, बतावा ला, हमार मेकअप खराब होत जाता कुल। इतना मेकअप करन कई घंटा लगा है हमें। अब कल आई मम्मी। मम्मी? जो आज आई त आज तोरे बाप के त आज मूड़ी में फोरब, ताकि उनकर भुलक्कड़पना खत्म। जो फुकनी लेके आओ त। चल ले। ले मम्मी। दे भैया फुकनी त, आज मारब उनकर दिमाग कई खुले त, या त फिर उनके सुधई रहे, या त फिर कहबो न करही तैयार हो। कभऊ न कभऊ पास कहबो किहन है, तैयार भए है, तबे तक त आई नाई सका है। चला, कौनो बात नहीं न। बिटिया, तो हाँ, पिटना उटना जुगाड़ करे रहू, दुई चार ठी पिटना से पीटा जाए। तू पिटना से पीटू, हम फुकनी से पीटा। ये मुड़िया खुले ही उनकर, जौन इतना भूलत हिन न, तो भूलब उनकर था होई जाए। आज तो फुकनिन से पीटब अइहीं त। अइहीं त हम फुकनिन पीटब। हाँ बिटिया, तू मारू पिटना से आज दिमाग खुल जाए जहिया उनकर। और आज हम फुकनी से पीटब। ये उनके जौन भूला रहत हिन ना, तो ये कुल याद आ जाए ना। आज मार मार के उनकर दिमाग खोला जाए।